भरि भएन दादा, आ दुइ डब्बा ले साजु भएन, आ ये थोड़े से बचा है एक थरिया, यो झुराई जाए, त इहो साज दी, अपन होई गए। अब 2-3 साल का छुट्टी मिल गए, अब आराम से थोर थोर तूर तूर में की खाबे, अपन दाली के साथे खाब, चाहे जौन चीज के साथे खाब। दाल भात बनाई लिया, सब्जी ना बनावे के पड़ी, या भरवा मरचा लइके आ खाए का छुट्टी होइ जाई, चार ठो पैसा बची। लेकिन एक बात त माने के पड़ी, कितना सुन्नर सुन्नर दखिनहिया आ ललकी भरवाइन भरवा मिर्चवा हमार। सही में कहत रहिन कि जीजी ऐसन भर दियब कि तू नाव करबो, तारीफ करबो। सही देखेन त बहुत सुन्नर सुन्नर लागत है, त खाएन कितना नीक लागी। वन्हन के तो कुल ठीक है, दुखे सुखे आइ जाथिन, कउनो काम काज रहत है सुन लियथिन, और कउनो कुछ कहि दियो तो भी वो सुन लियथिन, काम धाम कराइ लो कउनो भी। लेकिन यक्का गलत आदत है, बहुत बुरी आदत है, का बताई, सुधरे क नामे नाहीं लेथन हन में। यह कहिया, या बड़के जेठे, थोड़क दइ देती भरुआ मरचवा, जौना चीज देखिए तैसा आँखी लाग जाई। कहिया ई चीजिया दइ दियो बड़की जीजी, ऊ चीजिया दइ दियो बड़की जीजी। उन्हन का माँगे जौन आदतिया बा ना, बहुत बुरा है कि का बताई। कौनो चीजिया दिया भर लिए, तुरंतै माँगिहैं, चाहे तू मिनहा कइ दियाबो तब्बो मनिहैं। ई नाई रही कि हाँ चलो एक आध दाई मिनहा कइ दीनी त अब ना माँगा, ऊ बार बार माँगिहैं, कैसे तू नाई दियाबो। तोहरे करजवा में हल्का निकाल लियालिन, ऐसन मेर के ही ललकी दखिनहिया दूनो मिलिन। अब इहे धरे ही बहरवा झुराए खाती, आ हमार जियरा लुहुर लुहुर हुअत है कि कहूँ पहुँच ना जाए, माँगे ना लागे। यही नाते अब 2 घंटा झुरवाई, ओकर मने घर में लइके चली जाब। एक दिन माँगत रही कि जिज्जी भरा तो गवा गए, लेकिन एको आँखी नाई देखायु। मने वनका सबका खाती भराए हन कि अपने खाती भराए हन? हमरे दुइ ठो दामाद बिटिया हिन, वनका सबका खाती भराए हन। उन्हन के तो कुल चीजिए माँगे के रहत है, वही नाते लुकवाए लुकवाए कुल काम करी था। का करी, केतना बाटी है, बाटे हमार कुल ओराई जाई, उन्हन तनी दलिद्दरिन ही। देखो, हमार गइयो भुखाई गई। चली सानी घासी चलाई दी, उन्हन खाए पी लिए, अपन आराम करें। चली, इतना काम पड़ जाता है ई देह पे हमार कि का बताई। देखई ले सिर्फ मोट है बहिनी, का बताई, इतना काम करी था, इतना काम करी था कि थक जाई था। अब सोचे रहन कि वहीं बैठ के आ झुरवा जाब 2 घंटा। अब चली सानी घासी चलाई बहरिया। अब भूखियो लागे पेटवा में, खाना खाए कभी खाए नाई कुछ, एक दाई सिर्फ खाए ही रोटी सब्जी लइके। 8-10 ठो रोटी खाए लिया रहन, आ ढेर कुल्ला सब्जी खाए लिया रहन। और सोचे रहन बदलिया भतवा खाए लिया एक थरिया भर के। बहिनी वो कुल करे के बा, खाहू पीहू खाए। चली पहले दे दी गैया के खाए पी लिए, तब हम अपना खाए पी। ओकर बाद में भरुआ मरचा उठाए लेके जाई घर में। नहीं आए जइहे दादा, तब कुल लेके भाग जइहे। अरे कहिया दे दो, दे दो, दे दो, तो कैसे मिनहा करब हम? खा ले, खा ले जल्दी जल्दी, हाँ? अब भौं भौं ना करे, हैं? नहीं के परेशान कर डारा था तोहरा लोग, नाई की यक्का जान है, उह नीवर दूवर बा, ना ज्यादा परेशान करी। और भरुआ मरचा रखाई कि तोहरे सबका खाई का पानी दी कर डाई। दिना भर में दसन दाई तो सानी चलाई था तोहरे सबका खत्ती, हैं? कचुआई डारा था। अब परेशान ना करो, करबो परेशान बताओ, करबो? हाँ। नाई करबो ना? हाँ, खा लियो। खाओ जल्दी जल्दी। अब ऐसा जैसा खाती हो, तैसा दुधावा दिया करो, जबरदस्त, जानियो कि नाई? खप दूध दिया करो। आ हम खप पैसा कमाए दूध बेच बेच, जानो? कि हमार कुल शौक पूरा हो जाए। शौक पूरा उरा नाई हुआ था। मर्द मिला एक ठो निठल्ला, उ कौनो करम लायक नाई है, का बताई? वका त सिर्फ घूमे कह दिया, घूमे में नंबर एक है, बुढ़ाए गए लेकिन बुद्धि नाई आए, 1% नाई बुद्धि आए। का बताई गौ माता, खाई जाओ जल्दी जल्दी, अब हम चली रखाई ना, बक कहूँ बना रहा लइका भाग गए, या कुछ हो गए, या कुछ पड़ वड़ गए, तब बेकार हो जाए हमार भरुआ मरचवा। जाए रखाई ली, बहुत मेहनत लाग है, अब बहुत रुपयो लाग है, 150 रुपया किलो लिया रहन, इतना महंगाई में भरुआ मरचा भरे हन हम। हाँ? अरे हमारे दादा, ई त एतना कुल भरुआ मरचा फैलाए ही बड़की जीजी। बड़की जीजी, भरुआ मरचवा फैलाई का, लेकिन ई मोटकी कहाँ चली गई भैंसिया? आसपास तो नाई देखाते ही। अच्छा, यह देख लियो, एतना कुल भरे ही, दू दू ठो डब्बा, एक थरिया और झुरुआ आवत हिन, ओहो सजी है। एतना एतना भर डारेन, हमहू भरवाए, ललको जीजी भरवाए, लेकिन अब्बा हमरे एक ठो दू ठो मांग ली, तो नाई निकरी मोटकी का कि लाव अच्छा दई दी, एतना कुल मेहनत करे रहिन, कुल मिलिन, नाई दी मोटकी। तो हमहू का करी था भैया बाबू लोग, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, डब्बा सहित भर करुआ मरचा उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, डब्बा सहित भरुआ मरचा उड़ी जाए। जल्दी से उठा ली और फटाक धरा जाए, चोरिया चली आई। हाँ? हाँ! हमार भरुआ मरचवा कहाँ चला गए? अबे तो ये जुरतन्ना फैला गए हैं। कहाँ चला गए रे हमार दादा? अरे हमार दादा, हमार तो अँखिया चौनिया लाग। अबे तुरंत फैला गए हैं, तुरंत कहाँ चला जाई? अरे दादा, जमीन खाए के कि आसमान लूट लेगा हमार भरुआ मरचवा? कहाँ है रे हमार भरुआ मरचवा? कहाँ है? ये तो तोका फैला गए हैं। कहाँ चला गए? कौन दहिजरा पूत भतार काटी लूट का लेके चली गई हमार भरुआ मरचवा? कौन? अरे दादा, रे दादा, ई राते जात ना आए रहेन। अरे हमार दादा, ई तो रहा भी हमार भरुआ मरचवा। ई बड़की जिज्जी का होइगा, काहे लुआटा की भुइयां में? हाँ? अब हुआ तो बात नहीं। अरे बाप रे बाप, अरे माई हो माई, कहाँ चले गए? हमार मेहनतिया डार होई गए, हमें खाए नाई मिला एक्कौ। कहाँ चले गए हमार भरुआ मरचवा रे दादा? अरे बड़की जिज्जी, तू भुइयां काहे लुआटा थी रे मोरी मैया? का होइगा बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, ललका बहिनी हो, लइ गए, लइ गए दादा, हमारे दादा लइ गए। का के लइके चला गए हमारे जिज्जी, का होइगा? हैं? लइ गए हमारे जनवा, हमार ललका बहिनी लइ गए। कहाँ कौन दहिजरा पूत भतार काटी चोरा लइ गए हमारे जनवा। जनवा? लेकिन बड़की जिज्जी, तू तो अभी जिंदा ही, तब पता बोला थी। जनवा के हुआ त कैसे बोलती जिज्जी? मुँह टाट हट्ठा खट्ठा हमरे सामने पड़ी ही और कहा थी जिज्जी जनवा निकाल लइ गए। का होइगा हमारी जिज्जी, सच सच बतौती हो काहे नाई? या जिज्जी, जिज्जी का होइगा तुम्हें? या हमारी जिज्जी, या हमारी जिज्जी तो जिंदी ही हो। हाँ ललका बहिनी जिंदी हन, जिंदी हन। हमार भरुआ मरचवा लेके चला गए, लेके चला गए। कहाँ कौन दहिजरा पूत भतार काटी लेके चली गई हमार, चला गए हमार कहाँ कौन चोराए का भरुआ मरचवा। ओए माँ जान प्राण बसत रहा दादा, अब हम नाई जिया, अब हम नाई जिया, जान निकर जाई हमार दादा, नाई जी पाइब ललका बहिनी, नाई जी पाइब, हमार भरुआ मरचवा चोरी होइ गया दादा। अरे जिज्जी पगला अगला गई हो का? होई गा चोरी त होई गा का, हमें जान दिया थी, फिर भर लियो अगले साल। अब अगले साल तक बहिनी ना अगोर पाइब, मर जाए दियो हम्मे, मर जाए दिया। हे भगवान, भरुआ मरचा खत्ती दिही जान।